इतना दिन हमरे साथे राजनीति में तू रहत हा, एक जयकारा नहीं लगा पावत हा हमार, एहमा गड़बड़वा देत हा। पन्ना लाल मौर्य की जगह पदनहा लाल मौर्य लगावत हा, ई का बात है यार? अरे मौर्य जी, ई तो जीभ यार गड़बड़ाई जात हा। मौर्य के जयकारा लगावे के बदले पदनहा जयकारा लग गवा। गलती हुई गई, सॉरी भाई, माफ किया मौर्य जी। लाल मौर्य जैसा हो। हमारा नेता कैसा हो? पन्ना लाल मौर्य जैसा हो। हमारा नेता कैसा हो? पन्ना लाल मौर्य जैसा हो। पन्ना लाल मौर्य जिंदाबाद। पन्ना लाल मौर्य जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? पदनहा मौर्य जैसा हो। No, no, no. इतना दिन हमरे साथे राजनीति में तू रहत हा, एक जयकारा नहीं लगा पावत हा हमार, एहमा गड़बड़वा देत हा। पन्ना लाल मौर्य की जगह पदनहा लाल मौर्य लगावत हा, ई का बात है यार? अरे मौर्य जी, ई तो जीभ यार गड़बड़ाई जात हा। मौर्य के जयकारा लगावे के बदले पदनहा जयकारा लग गवा। गलती हुई गई, सॉरी भाई, माफ किया मौर्य जी। अगर अबकी जयकारा में तहार जीभ लड़बड़ान ना, तो दो चार ठी पुलिस बुलवाए के तोहे जवानी अब ऐसे धरवाए के ना, जिभिया तहार कटवाए देब। ए यार मौर्य जी, ये तो बकचोदी चोदत हा, हुआँ टुल्लू क देखत हा, कुल प्रचार होता है, चारों ओर जय जयकारा होता है, कुल पोस्टर छपवा दे हैं, तो यही बस लगाए है ये सब झगड़ा। अरे यार, हम तो जाने दुबे समझदार हैं, तो जौन है हड़िया स्पीड लेके, ओसे ज्यादा तो यार नहीं समझदार हैं। चला चला यार, प्रचार सचार कर जा, ही का बकचोदी करत रहबे। हाँ हाँ, चलते हैं, चला। चला। पन्ना लाल मौर्य जिंदाबाद। पन्ना लाल मौर्य जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? पन्ना लाल मौर्य जैसा हो। जैसा हो। जिंदाबाद। पन्ना लाल मौर्य जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? पन्ना लाल मौर्य जैसा हो। हमारा नेता कैसा हो? पन्ना लाल मौर्य जैसा हो। हमारा नेता कैसा हो? पन्ना लाल मौर्य जिंदाबाद। पन्ना लाल मौर्य जिंदाबाद। अरे यार दुबे जी, पोस्टर तो बड़ा टॉप के लग गया है यार, ना? हाँ भाई, अब तोहका लग गया है। अब तो चला टिल्लू गांड फाड़िए। हाँ। ना? बिल्कुल। चला। लाल जैसा हो। हमारा नेता कैसा हो? पन्ना लाल जैसा हो। हमारा नेता कैसा हो? अरे यार, पन्ना लाल जैसा हो। मंत्री जी, दिन भर नारा लगवात रहो, घुमावत रहो, कुछ नाश्ता पानी कराओ यार, फुल्की उल्की खिला दे, भूख लाग गया। अरे यार, काहे ना खउबे? तू सब हमरे घरे पारिवारिक आदमी है, ले खाते ना जितने खा पाओ, गणिये छप छप खा। अरे यार मंत्री जी, एक दिन खवा सर, लपहा है बहुत, हड़िया पेड़ ले खाए भी नहीं करा, प्रचार प्रचार नहीं करा। खा ले। बहुत रद्दी है पेड़ हाथ बस। अरे मुंशिया, साले खाली बस पैसा लेके से रहा, सब जने के खाता में पैसा डाल दीन, और अबे ताई हमार एक दिन प्रचार भवा, ओकरे बाद एको दाई प्रचार करे नहीं गया। हाँ, का सबका ऐसने चले ड्रामा? पन्ना लाल मौर्य जिंदाबाद, पन्ना लाल मौर्य जिंदाबाद, पन्ना लाल मौर्य। करे मुंशिया, अरे साले तोहार हम गांड चीर डाउब जान ला। देखत हा गांव में साले अपने ग्राम में आई गो मौर्य के प्रचार करत हा सब। चिल्लात हा हमार प्रचार जब बंद करा, ढेर के ड्रामा ना होए के चाहिए, बताए देते ही। तोका सब जने का खवाए खवाए गांड़ी में तो सब जने के चर्बी सूझ गया या, तो सबके गांड में चंडाल बार जाम गया है सारो। एको काम नहीं करता बस। और आज के आज प्रचार ना भवा, और कंचित अगर हार गए ना बेटा, तो जान ला संसा लाल कराए गांड़ी में डाउब सब जने के। का ध्यान दैला, जितना मजा खात हा ना, सब निकाल लेब एक्के दिन में। टुल्लू, तू विधायक बन जात है, बेचारन गरीबन के मदद नहीं करते और बड़ी बड़ी हाँक के दादा सब कुछ करब, सब कुछ करब, लेकिन कुछ करते नहीं तू। टुल्लू विधायक, पहिले दे और पैसा तू हमका, जेकरे पास पैसा रहत है, उही के माई पहाड़ चढ़त है। ससुर नाती नहीं के मुंशियऊ, तोरी मुंशी की, तोका पैसा चाहिए और, हैं? पैसा चाहिए? साले नहीं के तोरी मुंशी। अरे विधायक, विधायक। हट जा ना, सब गांड चीर दे, बता। साले तोका कितना पैसा चाहिए, जब गुजरो देखा पैसा पैसा ससुर करत हो। तोका साले हमका जितावे के नहीं हो, कितना पैसा चाहिए रे? साले, ए साले, ले, पैसा पैसा कर दिया गुजरो। विधायक जी, हाँ। आज पैसा तू हमरे मुँहे में डाल के, हाँ, आपन असली रूप दिखाए देहा। हाँ। तू अब चुनाव जरूर जीत जाबे। ठीक है। साले, अब की तो तोरे मुँहे में चापे और जाए प्रचार करू, और अगर न जीते, यह गड्डिया पैसा के ना तोरे गंडिया में हम अब की डाउब, जाने रहा तू। पकड़ा छाता, हड्डी रवाए भाई तो है, जान ले तू। ए, ले रे। एक लबर लबर जिन करा, हुआँ तोहरे ससुरारी में मेहरारू को वो साया ब्लाउज खरीदे भी नहीं देता है। एका देता ही हम, ठेका पे जाके पैसा दे आ। और पाँच पेटी चाहिए, ठीक है? ठीक है। हाँ। और तू ले, एका गाड़ी वाले के दे दा प्रचार करे का, ठीक है? ठीक। हाँ। घूम ले। चल रे, छाता लगाओ। जयकारा चालू कर, चल, प्रचार करे चले क्या? जयकारा लगाओ, बुझरो काई का? चल। टुल्लू भैया जिंदाबाद। टुल्लू भैया जिंदाबाद। पन्नालाल मौर्य जिंदाबाद। पन्नालाल जिंदाबाद। पन्नालाल जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? अरे केहू है? भौजी, दीदी हरे, बहिनी हरे? हमार पनवा देउ है। हाँ। का के बहिनी हरे, तू सब गूंगी भया है का? एक साल राशन खवाए देखा थी, हट्टी कट्टी एकदम होइ गया है। ये बताओ, ओटवा देत जाबे कि नहीं तू सुबह? ओटवा तो देबे करब, लेकिन अब एक काम नहीं कइके देखाया। अब की काम कइके पहिले हमार देखावा, तबे वोट देबे तोका हम। अरे भौजाई, काम तो करबे करब, भरोसा रखा। भौजाई जिन कहा, नहीं भुलाए जाब कि विधायक अहा। अबहीं चिल्ला दे, पूरा गाँव वाले आइए ना, तोका हड्डी पसली तोहार एक कइ देब। अरे भौजाई, गुस्सा जिन, बताओ कौन काम करे के ह, लावा कइ दी। इहे बोझा हमार उठा के हियाँ धइ द्या। हमू? हाँ। ठीक। अरे बहुत गरू है तो। No, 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 no. बेचारेन गरीबुए, कहे विधायक उधायक कैसे उकरें। अब है, एक बोझा उठाए त हमरे मूड़े के पसीना चुइ गया। करे, तो देखबे करबे, रखबे करबे, चल रखवा। विधायक बने के बाद मजा मरबे तू, काम करी हम। ला भौजाई, तहा बोझा धइ देहे। अब जौन देखत या कप प्लेट ना, अब यही बटन दबाए के मोहर लगाऊ। हाँ? ठीक है, बिंदास रहा विधायक जी, तोहरे ठप्पा इही पे लगाऊ। हाँ? हमरे लगाऊ? नाही, ई कप प्लेट के मोहर। हाँ, एह पे लगाऊ। अच्छा भौजाई, प्रणाम, चलते। भौजाई जिन कहा, अपन जबान संभाले रहा। अरे भौजी, चला, होइ गया। ए, चला हो, चला हो, ठीक है। पन्नालाल मौर्य जिंदाबाद। पन्नालाल मौर्य जिंदाबाद। पन्नालाल मौर्य जिंदाबाद। पन्नालाल मौर्य जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? पन्नालाल मौर्य जैसा हो। हमारा नेता कैसा हो? पन्नालाल मौर्य जैसा हो। पन्नालाल मौर्य जिंदाबाद। पन्नालाल मौर्य जिंदाबाद। जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? टुल्लू भैया जैसा हो। हमारा नेता कैसा हो? टुल्लू भैया जैसा हो। टुल्लू भैया जिंदाबाद। टुल्लू भैया। पन्नालाल मौर्य जैसा। टिल्लू भैया जिंदाबाद। टिल्लू भैया जिंदाबाद। टिल्लू भैया जिंदाबाद। इधर आओ। का हो? पन्नालाल मौर्य? हाँ, बोला हो। ए, छाता तनी सही कर पहले। का ज्यादा गुंडई होइ गया भाई? हम बंदूक के आवाज सुने तो बंदूक दगवावत है हमरे गाँव में आइके। हाँ तो का भवा, लाइसेंसी है तो उसे कौन मतलब है? अरे तो जब हियाँ टुल्लू खुदे विधायक हियाँ के यहाँ है, तो तू हमरे इलाका में आइके का जरूरत है तोका प्रचार करे का? का मोहना चापत है पहले तो? अरे मोहना में गए तेल लगावे। अबे तो कहाँ कहाँ चापा भी जो छोदरा फोदरा लइके आया है, प्रचार करावत है हमरे गाँव में। का कहा था हो मंत्री जी? ए, शांत है बिल्कुल। ए, ज्यादा गुंडई जिन करे। पहले अपने के समझाओ। समझाओ बुझाओ, चाप दे इनका, का लखा था, दे दो तीन बड़ा का इनका। नहीं, चाप दे, मैं हमहू बात कट्टा उट्टा लई नहीं, बताओ देते ही। अरे तो फिर कट्टा अपने इलाका में, साला इतना फरुआ निकाल देब ना गाँव से। फरुआ का? हाँ, छो लेके आ, फरुआ निकलबे। ना, अभी कितना हड़िया स्पीड ले। अरे, बचे रे, बचे रे मुंशिया। बचे रे। ए। जा, जा। शांत, शांत, शांत। छोड़ब ना, पुलिस केस होए। पुलिस केस होए। पुलिस केस होए। का पर्चा जब्त कराए दे। बुलाओ, आओ चौकी। पर्चा जब्त कराए, मुंशिया, फोन लगा रे। छाता ला, छाता ला, लगा वो छाता लगा। चल, चल, चल जल्दी फोन लगा, चल। घरे चल। चल इनका तक देख ले हम। टोपिया। लइके आ टोपी। चावल ले। बता इनका सबके चर्बी।